बेबी, देखा तोरे में ये फुलवा हम लाए रहे मुंबई से। महकिस? नहीं। नहीं महकिस? ठीक से सूंघा। नहीं। अब ना महकिस? नहीं महकत है। बे, तो है ना कि ये बेकार गया है। हेलो जानू, अरे I love you गवा तेल ले यार, तू कहाँ मोबाइल रखे रहा तू यार? तोहार फोन नहीं लागत जब लगाई थी हम। और तू कहबू यार फोन नहीं लगता, फोन नहीं करते। इतनी देर से लगावत है, आधा घंटा में तोहार एक बार फोन अबहीं लाग। जब देखा पहुँच के बाहर, not reachable, not reachable. चला उ सब छोड़ा, और बतावा का करती है? अच्छा, तोहका हमार याद ना आवत का यार? अपने मर्जी से तू कबो फोन ना करतू। और बतावा, कल यार तू यार चंद्रमुखी बियाह में आए रहू, तोहका देखे तू यार इतना मेकअप कइले रहू, पहले तो हम कंफ्यूज रहे, तोही ना हो कि ना हो, बाद में पता चला यार कि हमरे तो जानू ही। तू यार इतना मेकअप ना करा करा यार, तू बेशक से करिया है, तू हमका करिए नीक लागत हू। भले तू करिया है, लेकिन तोहरे प्यार में अबे हम अपने हाथ के नस हम काट सकी थी। आपन वादा याद है तोहका ना? आज मिले कह रहे हो, रिश्तेदार आवत हैं। कौन रिश्तेदार आवत हैं? रिश्तेदार और गए तोहरे तेल ले। हमरे तोहरे प्यार में अगर बीच में केहू आइस तोहरे रिश्तेदार, तो उनका तल दे पकौड़ा हम। हम कुछ ना जानी यार, तू आज कह रहे हो, तू आज मिले आवा बस। रिश्तेदार के ऐसी तैसी, हम सब देख ले, तू आवा पहले बस। हाँ ठीक है, ठीक है, बाय जानू, बाय बाय जान, बाय बाय। ठीक है, आवा। ठीक है, बाय। राजा, हम दे देते ही ना। अरे हमार रिश्तेदार हैं, हम ले जाब, कितना ले जाब दे? अरे तू कहता इसे, चला हम ले चलते ही ना। हमका दे दे मिठाई। ले हम। अरे हम तो आधा किलो ला रहे, कैसे एको पौवा नहीं है देखा? तो आधा किलो है। हाँ, आधा किलो देख। है, आधा किलो। कुछ नहीं, नहीं, देख। देखा, देखा। आधा किलो मिठाई ला रहे, सब खाई के लागत है। बेटा, देखा, यहाँ है तो। ये आधा किलो है? हाँ। एक पौवा मिठाई बची है। ना, ये आधा किलो खाई है। के तू? ना खाए। बताओ तो, हम ले जाओ, हम ले जाओ, करे यहाँ। नहीं, ला देना, आधा किलो तो है। खा ले, तू खा ले, इहो हाँ? बची जा, खा ले, हम ना खाब। धन्यवाद भैया। लेबे? ले तो ले ले काटी। लावा काटी खा ली यार। ना, ना, देबो लगा। और देबे? भैया ना निकाल लेबे। रुक गए, चला। कहाँ ले जाबे मामा के यहाँ? चला मामा के यहाँ चलते ही। ठीक है, मस्ती है यार। चला चली। चला। फैशन में अइसन आइल मेहरिया, फैशन में अइसन। नमस्ते मामा। नमस्ते मामा। नमस्ते बहने, नमस्ते। और? ठीक है। यस। अरे बस कहे चली से घूम आई, और का हाल चाल है? ठीक है, चला फिर आओ, चला। चला, चला। चला। पोतवावेला, ससुर से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चूल पोतवा। आओ, बैठा भाई। बैठा, बैठा। और मामा, का हाल है? ठीक है। सुने घर और बनता है तो है? हाँ, कमुआ लाग है, बनत हबे है। हाँ, तो लेंटर उंटर पड़ता है, वैसे कुछ काम चलता है, छोट मोट? अरे, वैसे काम चलत रहा थोड़ा बहुत, बाकी कुछ नहीं। चला ठीक है। और का हाल चाल ये है? ठीक है बहने। हाँ, चला ठीक है। ठंडी उंडी परत गया बहुत ज्यादा। और सब हाँ, घर में बढ़िया है? सब भले हैं। मामा, बहुत दूर से आवत है। हाँ, हाँ, जानते ही 10 किलोमीटर है। चाहिए, दुकनिया बंद रही। अरे, आज इतवार है ना, सब दुकनिया बंद रही। अरे, काम करता, पनिया ला देता, पी ले, बहुत पियासा भाई। अच्छा, रुका, लावत है, लावत है, लावत है। लावा, पी ले। जान तहा रिश्तेदारी आए, तनी आराम से रहा चाहिए, तू मुँह में ऐसे करे यार, दारू की इशारा करता, बेइज्जती करवा दे पे। अरे, पानी मंगा लेके रहा ना, पानी मंगाए तो वही, अब कहे तो वही पानी लेके आवा, कहाँ लेके आवा? अच्छा, ठीक है, लेके आवा, लेके आवा। पियास लाग रहा ना, ठीक है, मंगाए, परेशान नहीं हो। ठीक है, ठीक है। बैठा रहा। ठीक। पनिया मंगाऊ भैया? आ गया, आ गया, आ गया। अच्छा। कहो, मिठाइया का होई? बतिया बतिया चाप ले। अरे यार, हम दू जने कहाँ खा लीन? हाँ, हम ना लेन, दू जने बतिया बतिया खा ले। खाई गया मिठाइया, हमका लागत है खुदे। नहीं। कम मामा, मिठाइया तू खाई गया का? अरे यार, हम मिठाइया के हाथे नहीं लगन, हम थोड़ी खाइन यार। ना हम खाइन, ना तू खाया, तब के मिठाइया खाई? पता ना के खाई, तू ने खाया हम। हमका का लखत है? हाँ, हमार पेट पिराता, हम आवत ही। बोतलिया ले जा, बोतलिया। हाँ, लावा, लावा, लावा। ना मिठाइया ऊ खाई। अरे यार, हम खुदे नहीं खाए। ना हम खाए, ना तू खाए, तो खाए के का? कहाँ गवाई, देखे कैसे। अच्छा, रुका, हम देख के आवत ही तो। हम तर गइनी हो, सुनर पार पैनी हो, अपना राजा के प्यार में सवार गइनी हो। का हो? कहत मिठाइया हम लेबे ना भैया, हियाँ चापत हला के। हमारे रिश्तेदारी के मारे इज्जत खराब कर देत पूरा तू। यहाँ है मिठाई चुरा खाए तू, चोर है तू, दलिद्दर सारे, हैं? कमीना इंसान, भाग यहाँ से, भाग। अरे मामा जाने, मिठाइया या झुल्लिया में भर के लेके चला गया रहा। कहो। छोड़ के लेके आवत है ओसी हम। कैसन रिश्तेदार? अरे मारा, हमार इज्जत पूरी खराब कर देन, पूरी नाक कटा देन रिश्तेदारी में। आज के बाद ऐसा आदमी के लिया के ना आई हम। ले खा, खा। खा, दिखा तू खा। वो खा ले। रहा दे बच्ची, पूरा ना खा के आई। मस्त है ना? बढ़िया है। हम कहते कर ले जा घरे। नहीं, अब का ले जे रखा बचिया ढेर। यार, कैसे कैसे लेके अरे, मारा हमार इज्जत पूरी खराब कर देहन, वहाँ के लेके आए। तो और सब बताओ, का हाल? सब बढ़िया है। चला फिर कहूँ तोका घुमाए आई, कहूँ चलबे? चला, कतौ घुमाए लगते, चला। चला, आओ, चली। बेबी, देखा तोरे में नहीं, ये फुलवा हम लाए रहे मुंबई से। महके? नहीं। नहीं महके? ठीक से सूंघा। नहीं। अबे ना महके। नहीं महकता है। बे, तो ना, ये बेकार गया है। नाक बहुत बेकार है। अरे नहीं बेबी, नहीं। तू प्यार नहीं करता। नहीं बेबी, हम तोसे बहुत प्यार करी थी, तोहार नाक नहीं, फुलवा बेकार है। हाँ। नहीं बेबी, तोहार नाक बहुत सही है। सही है। हाँ, हाँ, नाक सही है। ये फुलवे बेकार है, हमका लागत है। तू हमसे प्यार नहीं करे। नहीं बेबी, हम तोसे बहुत प्यार करिए। बहुत? हाँ। तो कितना प्यार करेला? बेबी, हम तोसे प्यार लत करे थी, और का करी थी? दहेज वहेज तो नहीं लेबा ना? दहेज बेबी, देखा बिना दहेज के आजकल शादी होत नहीं ना। हम तोसे बहुत ज्यादा कुछ न लेबे। का लेबा फिर? दो चार ठी फॉर्च्यूनर चाही और 1 किलो सोने के चैन चाही। ओकरी बाद तोरे बाबू के 4 बीघा जमीन या 3 बीघा हमका दे दिहे, बस इतने हमका चाहिए और कुछ ना चाहिए। अरे बेबी, इतना ज्यादा ना, मैं इतना का मांग लीन हम, बहुत ज्यादा नहीं मांगे। कहाँ से फॉर्च्यूनर चार दियो? अच्छा बेबी, कुछ दिन देइहैं, कुछ दिन देइहैं हम। ससुर जी, नमस्ते। ई का करता है रे, मेरे बिटिया के साथ? ससुर जी, हम दुइनो जने आपस में बहुत सच्चा प्यार करी थी, हम इनके ऊपर जान दे सकी थी। ना विश्वास में बिट्टी से पूछ लिया। का कहता रे? हम जानते रहे बाबू, हम बतुई खोटे आ रहे, हमरे पीछे पड़ गलाई। हे प्रभु, ये क्या हुआ? चल घरे चलता है, घरे चल। बाबू सरिया खोट ले। खोट ले, चल खोट। अच्छा रे। ससुर जी झूठ बोलती है तो बिटिया। मामू झूठ बोलती है तो बिटिया। तू तो कहत ये साग खोटत ही। साग मारे, नहीं मारे यार। बहिना। बिटिया छेड़ता हमार। ए बुढ़ऊ, हमका बेमतलब ससुर मारे ने। और ना कहत कि हम धनिया नोचे आ रहे हैं। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हेलो। रख फोन, फोन रख। बाबू, सोना कर दिया। ए बुढ़ऊ ससुर हमका मार गया। चली तो मैं इनका बताई थी। बकरी भेड़ समझ ले यहाँ मार के हमका जौनी में चाहिए हाँक देंगे। चलत ही ससुर हमका मारे यहाँ। आज उनका हम बताई ससुर का बुढ़ऊ का। जी, कहे ससुर जी नमस्ते, तबो कुछ नहीं समझेन। आज उन कहाँ? अरे कुछ नहीं मगर यार उन्हें बुढ़ऊ ना। कहाँ? अरे दिमाग खराब कर देबा यार। अरे का कौनो बात भय का? अरे बात तो बहुत बड़ी होइ गया भैया, बस पूछा जिन हमसे अब। देख ले फिर तनी के का तन समझ बूझ के बात कहा तनी के। समझ बूझ यहाँ हड्डी गुड्डी यार टूटे उनके। नहीं, झगड़ा लड़ाई ना किया, तनी देख ले समझ बूझ के। नहीं, हम समझे ही, हम कल से बहुत समझे, रात में नींद ना आए बा हमरे। असल में हाँ, थोड़ी रिश्तेदारी का मसला है, तो थोड़े हिसाब से बात। अरे रिश्तेदारो आज चाहिए बीच में, ये क्यों न छोड़ा आज हम, बहुत तेज गुस्सा लाग गया आज हमरे। मगरुआ, बुढ़वा सारे निकल। ए मगरुआ, निकल सारे। आज सारे तो हम तकलीफ होरिन डाऊ। का समझे रहे बे हम कहते? सारे गोरू भाई समझ ले रहा। हाँक दिया गोर की जौनी मुच्चा है। मगरुआ, निकल सारे बुढ़वा। का हो? मगरुआ कहाँ गा? गा है बाबू खेते में। अब बाबू हैं इज्जत से नहीं लेत। बाबू हैं? हाँ। अरे बाबू हैं, चाहे जौन ससुर उनका बतावा, आज हमको तोड़ दो गोड़ हाथ उनके हम। अरे तो बाबू हैं तो का इज्जत से बात करा। अच्छा, इज्जत से? अच्छा, ठीक है। हे मानव, आपके पिताश्री कहाँ हैं? कृपया हमें उनका पता बता दीजिए, हमको उनसे कुछ आवश्यक कार्य है। हम उनके लिए कुछ उपहार लेकर आए हैं, उन्हें देना चाहते हैं। का भा? अरे उनसे हम बहुत जरूरी काम है, कहाँ बाटे नहीं बताओ पहले बस हमका। अरे उनके गहाँ का तू कामे से बताओ तू हमका। अरे बताओ। उनका हमका कुछ इनाम दे का है, वो बिना मारे है। अरे इनाम तो बताओ, हमका दे दे ना, बाबू के बेटवा ही हमका दे दे। तू ले लेबे? हाँ। नहीं, तू ना सह पाउबे। काहे ना सह? नहीं, नहीं, बहुत बड़ा इनाम है। अरे इनाम तो दे पहले कि कौन इनाम है? ले लेबे तू? हाँ, ले लेबे यार। रहा दे, तू सह ना पाउबे, हम जानते ही। अरे नहीं देब, हम नहीं देब। काहे ना सह पाउबे यार? ले लेबे इनाम? हाँ, इनाम ले लेबे यार। चला ठीक है, तैयार हो जा फिर। मारे, ये देख रहा है यार तो का? ये देख रहा, हम जानत रहे तू ना ले पाउबे। अरे पहले बताओ चाहिए यार। पहले का बताओ चाहिए? कहा तो ही ना ले पाउबे, कहा तो दे, दे। चला, बहुत होनहार बेटवा बना है अपने बाप के तू। तोरे बाप अइहैं तनका बता दे खड़ी हिंदी में। ठीक है। उनके दमाद आ रहा तो के चाप के गा है। ठीक है, बता देबे। का रे, कस रोवत है? अरे वो सिंटुआ रान मार के गा है, कहाँ का झगड़ा मोल ले रहा था। का करे, कथई से मारे सो काहे का? अरे डंडा से मारे है, और किसे से मारे है? रुका, राव का बताई सारे भाई, मौका जाए हड्डी गोड्डी तोड़ के बताई थी। कहाँ, कहाँ झगड़ा हो रहा था? हम जाते परदेस भाई, हम रहब न घरे हम। रुका, कम बताई, ठीक है। ए, भाई। कहाँ जाता है बाबू? आओ चलो, को मार के आओ जाए, कैसे मारिस तो काई? अरे हमने, हमरे बस की नहीं है, इतना मारे हैं, हमारी हालत खराब है, तोहरे बस के हो, जा तू जा, झेला। चला ना सथवा, चला जाए ना। हमरे बस की नहीं है, हम जाते हैं भाई, हम कमाए जाते हैं, तू जा झगड़ा ले आ, जा, अपन संभारा। यार अकेले कैसे मारब, रहा जा, जा, जा सारे का।